देखी भाई, एस हल्की में यार एकाठी जजमानी मिल जात तब तो मजा आ जात भाई। ई कहाँ तू जात है? मार नहाए धोए के, बंगला वंगला झारे, चंदन वंदन लगाए, कहाँ तू बहरियाना साइकिल वाइकिल लेके? तब तोरी मेहरारू टोक दिहिस, राय दिहिस ई मोटकी पनौती। अब लौंडवा सरकारी नौकरी करत है। अरे वाह, मजा आ जाए तब तो यार। हच्चक के नियक चाल लिया, दान दक्षिणा तो हच्चक हच्चक के लिए भाई। सरकारी नौकरी में तो खूब मिलबे करे यार। पिछले सलिए जौन सफाई कर्मी की नौकरी आए रही, तो वहीं भवा बाऊ। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया, जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। चली भैया, निखरी हो कौनी वार। ऐसा ही तो भाई, अब शादी ब्याह के सीजन शुरू होइगा। अब चली भाई, कहूँ देखे के परे यार, जजमान वजमान कौनो मिली जाते भाई, कहूँ ऑर्डर वार्डर मिलत काठी शादी ब्याह करावे का, तब भाई मजा आ जात। हाँ यार, इतना दिन से घरे में बैठा है ससुर, कौनो काम धंधा मिलत नाई ना। चली देखी भाई, एस हल्की में यार एकाठी जजमानी मिल जात तब तो मजा आ जात भाई। ई कहाँ तू जात है? मार नहाए धोए के, बंगला वंगला झारे, चंदन वंदन लगाए, कहाँ तू बहरियाना साइकिल वाइकिल लेके? अब तोरी मेहरारू टोक दिहिस, राय दिहिस ई मोटकी पनौती। अब लागत बा आजौ के दिन बेकार जाए। का बताई, जब कौनो शुभ काम करे सोचा तब आए की मोटकी पनौती लगाई दिया थे। हम तोका पनौती दिखात हई, हैं? मटका तो पनौती ना, पनौती के माई है, माई। हम तोहरे मुँह पाथर पड़ गया बा, पूछत हई कहाँ जाता है, बताते काहे ना? अरे मटका, तुहे दिखात ना ना अखिया से कुछ, तोहार अखिया फूट गई बा। हमार तो दिखाते बा अखिया से, मार बंगला वंगला झारे, क्रीम पाउडर लगाई, हीरो बना जाता है। अरे चुलबुला के माई, हीरो हीरोइन नहीं बने जात है हम, झूठे दूसर दिमाग लगावे लागत है, जात है हम जजमानी में। अरे चुलबुला के माई, शादी ब्याह सीजन शुरू हो गया बा, सहाला खावे वाली बा, चाहे टहरी घूमी देखी कहूँ मिल जाए शादी ब्याह के ऑर्डर तो मजा आई जाए। अरे चुलबुला पापा, ये तो बहुत बढ़िया दिमाग लगाए है तू तो। दिमाग तो हमरे लगे है ये बा, लेकिन चुलबुला के माई इतना जो टोक दिया थी ना, तो पनौती लाग जा सारे पलनवे में। अच्छा ठीक है चुलबुला पापा, हम ना टोका तुम्हें कब आज के बाद। अब देखा कहूँ बढ़िया शादी ब्याह करा के मिल जाए तो बढ़िया पैसा लिए, दक्षिणा उक्षिणा कम ना किया जाए ना। आज के जमाना में दक्षिणा कम से कम 1000-2000 रुपया लिया। हाँ, वो मोल भाव वाला जमाना चला गा। अरे चुलबुला के माई, ते टेंशन ना ले, बस कहूँ मिले तो एकाठी जजमानी, ओकरे बाद फिर दान दक्षिणा तो लेन जाए। बगलिया अब जाए दे मैं। अरे हो देखा, अपन परसिया तो हम भुलाइन गए ना। चुलबुला के माई, वह हमार परसिया ला तो घर में से। रुका, रुका, हम मंगवा दिए थे बहिनी से। ए बहिनी, बहिनी रे, पुनमी, ए बहिनी। हाँ दीदी, का? अरे बहिनी, पर्स ले आ दे अपने जीजा का। अच्छा दीदी, लावत है, लावत है। अरे सड़वा, जल्दी करा, लावा जल्दी हो, बहुत लेट होत बा हमें। लिया जीजा, लिया, लिया पर्सिया। ई का लेके आए बाटी सड़वाइन? ई मेहरारू वाली पर्स लेके जाब हम? का सड़वाइन, तू हूँ एकदम बैलरी में, हाँ, दुइनो बहिनिया एक्के खानी है। अरे बहिनी, ई तो आपन पर्सिया ले आई। तो ये कौन पर्स दीदी? तुहिन तो कहू पर्सिया ले आवा, तो हम ले आने हैं। अरे यार, हम कहाँ फंस गए नी बैलरिन के बीचे में। इन्हन एकदम हाफ माइंड है दुइनो, खाली दइहे बनाए हैं खाए खाए, अब बुद्धि एक पैसा के नाई ना। अरे सड़वाइन, वह जौन हमार झोरवा बा टांगे वाला, जौन टांगी थी यहीं, वह लेके आवा, वह हमार पर्सिया, वह झोरा, वह सब कुछ है हमार। जौन जीजा लेके कठवा धो कहे जात है? हाँ, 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 उहे वाला, वही पोथी पत्रा हुए, वह लेके आवा झोरवा हमार। जा, जल्दी लेके आवा, थोड़ा सा तो और देर में देर लगा दिया थी। अच्छा ठीक है जीजा, लावत ही, लावत ही। ए भगवान, ये मेहरारुअन का बुद्धि कब आई? भैया के झोरा तो ये टांगे ना है, आ दूसर का काहे मंगावत है? अरे मटका, बिना पोथी पत्रा के पंडिताई करे जाब? कुल पोथिया पत्रा सब समनवा वही तो बा हमार। इतना झोरवा बस वैसे इमरजेंसी ताई ले ले है, जैसे कभो अब सही घरे मिल जाए दान दक्षिणा सीधा पानी तो ये हमार रख ले झोरवा, बाकी वो हमार तो रहबे करे। हाँ, हाँ, सही कहा था चुलबुला पप्पा, आपन इमरजेंसी व्यवस्था करे रहे चाहिए। ये शायद बढ़िया सीधा पानी में यहूँ चूक ना किया जाए ना, हचक के सीधा पानी लिहा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, चला, हमें ज्यादा अकिल ना बतावा। का लिए बा, कितना लिए बा, हम जानी थी सब। हाँ, हे चुलबुला पप्पा, आवत के ना वही पजरिया से दुइ पत्ता चाट बंधवाए ला, एक पत्ता हमरी ताई, एक पत्ता हमरे बहिनी ताई है। बहुत दिन होइ गया, हमरे सब चाट वाट कुछ खाए नहीं, ले आ जाना, दुइ पत्ता बंधवाए लाया। तोरी चाट चाउमीन के, अब भाई 1 रुपया कमाई जुगाड़ भवा ना है, इनका चाट चाउमीन का परी बा मटकाऊ के। बित्ता भर के जीभ निकाल दिहिन, फरमाइश शुरू कर दिहिन मटकाऊ। चली चाट चाउमीन लाई इनका खवाई मोटका का। खाए खाए वैसे हाथी हो जाती बा और लाई इनका खवाई। भैया तोहरे सब कौनो पतराए वाली दवाई जानत हो तो बतावा भैया। यार कौनो यस जड़ी बूटी बतावा कि मोटकी खवाए दई और पतराए हो जाए लकड़ी। हाँ यार, एकरे खवाई से तो हम परेशान होइ गए हई। एक महीना राशन भाई एको हफ्ता चलत नाहीं। लिया जीजा, लिया अपन परसी। कबले बनइहौ हो, कबले बनइहौ, कबले बनइहौ हो, कबले बनइहौ। बतावा राम जी बिगड़ी कबले बनइहौ। बतावा राम जी बिगड़ी कबले बनइहौ। अरे भैया, तोहरे सबके किहाँ हो शादी बियाह हुआ करावे के होए तो बताया भैया। हाँ भैया, नेक चार हम कमाई लियब जान्या। हाँ, सबसे कमाई लियब हम। और भैया, हम ज्यादा खाबो ना करी जान्या, तो तोहरे सबके बहुत बचत होए। तो भैया, तोहरे सबके जान पहचान में, परिचय में केहू के बियाह हुए, शादी हुए, तो बताया भैया, हमो के यार कांटेक्ट करवा दिया हमार। भैया, तोहरे सबके भला होए यार, हमरो भला होइ जाए। बा, ऐसा है, हमार ग्रह नक्षत्र थोड़ी सही ना है यार, यही से यार कोनो काम ना बन पावत बा हमार। अरे तारा है सारा जमाना, राम हमको भी तारो, बनवारी का भर दो खजाना, राम हमको भी तारो। तारा है सारा जमाना, राम हमको भी तारो। कहूँ जुगाड़ उगाड़ ठिकवाया कि नाय? एको शादी बियाह करावे का आर्डर वार्डर मिला कि नहीं बेटवा? सुखे बेटा, ए बेटा। अरे बनवारी भैया, हम तो पूरी कोशिश करत हई, लेकिन सार कौनो ठिकाते नाय न कहूँ यार। अरे सुखे बेटवा, तू हमार सबसे अच्छा चेला हुआ, हम तोका बहुत मानी थी। अपन कोशिश बेटवा थोड़ा और तेज करा जाना, कुछ व्यवस्था करावा कहूँ। अब तो सहालक आवे वाली बा बेटवा, तो कम से कम 15-20 बियाह करावे के जजमानी हेर ले बेटवा, ताकि खर्चा पानी निखरा करे अपने सबके, नहीं फिर बहुत गड़बड़ हो जाए। अरे पांड़े गुरुजी, का करी हो? पहिले तो बेटवा ये अपन जौन बंदरे मुँह बनाए है, पहिले अपन मुँह सही करा तू। का मुँह सही करी यार बनवारी भैया, हमार मुँह वैसे बा। ए सुखवा सारे, तोर मुँह नहीं वैसे बा, तै सारे मुँह बनाए लिया थे वैसे, तब सारे लागा थे बांदर की नाय। अरे सुखे बेटवा, पता वता लगाया आरी बगल, केहू शादी बियाह बा कि नाय? एक ठी तो बियाह के पता लाग रहा हो पांड़े। अरे वही घिसियावन के लौंडवा जौन है, वही के बियाह परा बा। अरे वाह बेटा सुखे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया काम किया बेटवा। कहिया बा बियाहवा, कहिया चले का है? अरे भैया, पहिले पूरी बतिया तो सुनबा। अरे सुखे बेटवा, बात का सुने के बा हमा? जहिया बताए हुए घिसियावन दी तारीख बतावा, वही दिन हम तैयार रही, फिर निखरा जाए अपने सब। अरे भैया, वो अपने सबका नाय कहे हैं यार, वो हग्गन पड़वा है, वो सार बियाहवा करवावे जाए। आ, तेरी के, यह ससुर हाथ से चला गा। जा सुखे बेटवा, अरे तुम्हें घिसियावन से जाए के डायरेक्ट बात करे के रहा। अरे बात कइ लिए के रहा, कह दिए के रहा कि हगनवा से हमरे सब कमे दान दक्षिणा लिया जाए और बियाह एकदम परफेक्ट होए, और बाद में देख लिया जाए फिर। अरे गा तो रहन भैया, लेकिन हुआँ सार हग्गन पड़वा सार पहिले से आके बैठा रहा। वो सार पहिले इनसे बात बात कहीं कहि के बैठा रहा, पूरा सेटिंग कहि के। ई सार हग्गनवा तो हमार दिमाग खराब कइ देहे बा। सार पेटे पे लात मार देहिस। कहो छेदी काका, तोहरे जान पहचान में केहू शादी बियाह बा हो? यार होए तो बतावा। हमें का बताई, हमें का मिले? तोहरे दुनो जने गुरु चेला मिलके हेरते न। अरे छेदी काका, तू तो खामखा नाराज होइ गया। अरे तू तो हमार सबसे बड़ा गुरु हुआ जाना। हाँ छेदी काका, हम तुहें आपन सबसे बड़ा गुरु मानी थी हो। यार इतना इज्जत करी थी, सम्मान करी थी यार छेदी काका, तब तू ये बात कहीं करता है। हाँ, अरे बनवारी बेटवा हो, गुरु माना थे हमें तू। और का यार छेदी काका, तुहिन तो हमारा सबसे बड़ा गुरु हुआ जाना। तुहिन तो हमें बचपन से सब कुछ सिखाया, बताया, हगे के बताया, शौचे के बताया, सब कुछ तो तुहिन बताया यार छेदी काका, तुहिन हमारा सबसे बड़ा गुरु है। तो छेदी काका, तोहरे जान पहचान में केहू घरे में केहू लड़का के, केहू लड़की के शादी बियाह हुए पर तो बतावा राजू, हम करवाए देब, सस्ते में होइ जाए जाने, ज्यादा दान दक्षिणा ना लियब। फिलहाल तो बेटवा अबहीं तो नाय है हो, चला, लेकिन कबो पता चले तो बताउब तुहें, जाने। हाँ छेदी काका, जल्दी से अपने जान पहचान मा, नात रिश्तेदारी मा सब पता करा राजू, पता करा, कहूँ होए तो जल्दी से हमसे फट से कांटेक्ट करवावा। ठीक है हो बेटवा, लेकिन हमहू कुछ दिहा जाने, कुछ खर्चा पानी हमहू चाही भैया, नाहीं तो हम वैसे फ्री में ना करब जाने। जा यार छेदी काका, तुम तो और मोल भाव पहिले शुरू कइ दिहा। अरे चिंता ना करा, तुहूँ मिल जाए खर्चा। अरे भैया, बुढ़ऊ का खर्चा पानी देबा? राजू नाऊ के काम हम करब, बुढ़ऊ का लेइहैं? चुप सारे सुखवा, तै तो और सारे नाऊ बनत है सरऊ। अकिल एक्को पैसा के नाहीं ना, चला है नाऊ बने। नाऊ के सारे 36 अकिल होत है, आ तोरे सारे एक्को नहीं ना, जीरो बटा सन्नाटा है सारे। छेदी काका एकाठी जुगाड़ करिहैं तो कुछ खर्चा पानी उन्हों के दे दिया जाए। ए बजरंग बली, एकाठी जजमानी हमार सेट करवाए देते हो। ए सालक मा बोहनी करवाए देते भगवान, तोका 1 किलो लड्डू चढ़ाउब। हेलो, हेलो। हेलो, हाँ, छेदी काका। हाँ, हाँ, भैया, हम छेदी बोलत हई। बतावा, बतावा, के बोलत ह तू? अरे काका, हम चुन्नीलाल बोलत हई, रामगढ़वा से। अच्छा, अच्छा, चुन्नीलाल बेटवा, और बतावा हो, का हाल चाल है? सब ठीक है बा हो छेदी काका, यही अपने लड़कवा के बियाह करवावत हई जाने। अच्छा, अच्छा, उ बड़का लौंडवा, जौन सरकारी नौकरिया पाए बा अबकी? हाँ, ओ छेदी काका, उहे वाला लौंडवा, बड़का वाला, वही के बियाह करवइया हई। तब बढ़िया बा बेटवा, अब तो सरकारी नौकरी हइये बा बेटवा के, बियाह करवाओ बढ़िया। अरे यार छेदी काका, ए छेदी काका। का बा बेटवा? अरे बात कइ लिया, कहि दिया कि पंडित के व्यवस्था हम कइ दिया थई। अच्छा ठीक है, ठीक है, हम बात कइ लिया थई। हेलो, हाँ चुन्नीलाल बेटवा। हाँ काका, कुछ कहा था का? अरे बेटवा, हम कहा थई कि बियाहवा के ताईं पंडित वंडित के व्यवस्था हम कइ दिया थई यार, ये जाने, एक जने हैं, बहुत बढ़िया पंडित हैं, बहुत ज्ञानी पंडित हैं। हाँ, जानूकार हैं, उनके बहुत अच्छी पूजा पाठ करवावत है, शादी बियाह उनके करवाओ, कभो टूटत नाय। अच्छा, कहाँ के हुए पंडित? अरे बेटवा, यही हमरे जाने पहचान के हुए, गउँवे के हुए, बनवारी पांड़े नाम बा उनके, बनवारी पांड़े। अरे बहुत फेमस पंडित हैं, हाँ, पूरा ज्ञानी पंडित हैं। अच्छा तो ठीक बा काका, कह दिया उन्हीं पंडित का फिर। लेकिन छेदी काका, दान दक्षिणा वाली बात तनी फाइनल करवा लिहे जाने। अरे बेटवा, तू दान दक्षिणा की चिंता ना करा। अरे पंडित हमरे जाना एकदम जान पहचान के हुए, सबसे कमई लेइहैं तुमसे दान दक्षिणा। ठीक है छेदी काका, फिर पंडित जी का बुक कर लिहा तू जाने। ओ हाँ, ठीक बा, ठीक बा बेटवा। जय राम छेदी काका। जय राम भैया, जय राम। बनवारी बेटवा, तोहार जुगाड़ होइगा हो, होइगा। अरे वाह छेदी काका, बहुत मस्त तू तो डील किहा। अरे छेदी काका, लौंडवा सरकारी नौकरी करत हो का? हाँ, हाँ, सुखी बेटवा, लौंडवा सरकारी नौकरी करत है। अरे वाह, मजा आ जाए तब तो यार। हच्चक के नियक चाल लिया, वो दान दक्षिणा तो हच्चक हच्चक के लिया भाई। सरकारी नौकरी में तो खूब मिलबे करे यार। चला बेटवा, अब सहालग में तोहार बोहनी तो जाना करवाए देहन हम। अच्छा छेदी काका, कौने सरकारी नौकरी में बा लौंडवा हो? अरे भैया, सरकारी नौकरी में बा लौंडवा, गवर्नमेंट सर्विस में बा। अरे छेदी काका, सरकारी में बा, मतलब कौने पोस्ट पे बा, कुछ पता बा? हमहू पता होए चाही, ताकि वही हिसाब से हम दान दक्षिणा मांगब। अब बेटवा, हमें ई ज्यादा पोस्ट वोस्ट के बारे में ना पता बा, लेकिन हाँ, ई पता बा कि पिछले सलिए जौन सफाई कर्मी की नौकरिया आए रही, तो वहीं भवा बा ऊ। अब इतना तो हम ना पता करेन बेटवा कि वो मेन कर्मचारी है कि हेड ओड है सफाई कर्मी के। का तोरी बुढ़वा के सारे, हम तो कही सारे सरकारी नौकरी में बा, कौनो कलेक्टर वलेक्टर होए। ए, तेरी के सफाई कर्मी में बा सार, तो का दे दान दक्षिणा।